अब तू का करे अब आया हो, हैं? सढ़ुआइन सुने 2 दिन में चली गई है ना? हाँ। तो वह नंबरवा चाहत रहा, मिल जात। तो का नंबर चाही ससुर के नाती? नंबर, नंबर चाही? आवा, आवा देवाई नंबर। का तई सढ़ुआइन? हाँ? तोहरे जीजा इतना पैसा कमात हेन, हाँ। लेकिन खर्चा करे ना जनत हेन, बहुत चूहुट हैं। हाँ, सही बात है, बहुत चूहुट है। यही जगह हमका देखा, हम तो पैसा उड़ावत रही थी, रखित ना बचाई के। हाँ। और का, तोहरे जैसन हमार सढ़ुआइन होती ना, हाँ। पूरा पे हम सैलरी दे दी थी। अच्छा, ई बतावा। हाँ। हमका काहे तू पैदल नहीं चलता है? पैदल ए बरे चलते मैं चढ़ जातू, जल्दी से घरे पहुँच जाबू। अच्छा। अब पैदल है, कुछ दूर बतलाए लीन जाता है, मैं घरे पहुँचे के बाद वैसे तोहरे जीजा बतलाए न देइहैं। हाँ, सही बात है। हाँ, अब कहा था सढ़ुआइन? हाँ। जौन भाई टिकिया चाउमीन बर्गर खियाए ना, हाँ। एका देखू बताओ जिन अपने जीजा से, नहीं तो हमका हड़काए बाद में सारू। ठीक बा। हाँ। चला भाई, शाम के निकले हुए, फिर घूमे का तो चले हुए, हैं? ठीक बा, चल बा। जीजा जी, ये कहाँ ले जा रहे हैं? खाए भी ना। क्या? जामुन, जामुन। इतनी गंदगी में जामुन? अरे तो का तोहरे बिना हियाँ संगमरमर के पत्थर बिछवाई दी का हम? चला अब चली, गुल्लू गुल्लू गिरा हो जावा। आवा बैठा। बैठ के यहाँ क्या करना है? खोदियारा, खोदियारा। क्या खुदियारूं इसमें? अरे पतिया खोदियारा, एम जामुन ओलियान रहत गुल्लू गुल्लू। खोदियारा, आवा बैठा। ये मुझसे नहीं होगा जीजा जी। तो तेरे से क्या होगा? मुझसे नहीं होगा ये। ये जामुन देखो, यहाँ सब छुप छुप के बैठे हैं, ये काली काली, बैठो। लेकिन मैं नहीं कर पाऊंगी ये। इसके मतलब तू हमसे प्यार ना करतू, हैं? अब जो समझना समझ लीजिए, लेकिन मैं ये काम नहीं कर सकती हूँ। चला वहीं खड़ी रह, बिन के लावत है, तोहरे बिना हम कुछ करब। ले जामुन पकड़े का ले जा, हम बिनत ही। चला वहाँ बैठा, चला। इस शहरी चिरई का बात ही, इसे सबसे एक ये काम न होए। ले सढ़ुआइन, गुल्लू गुल्लू, अब जामुन खा। ये जामुन सब साफ है ना? नाही, मैल बैठा है एकदम, तोका देखात ना है, एकदम साफ है, करिया करिया एकदम। थोड़ा सर्फ एक्सेल डाल के धुल दीजिएगा। सर्फ एक्सेल ना बताबू, सब धोए देबे, खातू नाही तू तो पता नाही। एक तो तोहरे के ताईं हमका जामुन देखत या बिने के पड़ता, ओकरे बाद ले खा देखा, एकदम नीक है, एकदम सफा है, एकदम खा। अब ये आटे, तू सब नी शहर में पैसा खरीद खाबू, और हियाँ फ्री मिलता है ना खाबू, गटाई अटकता है। अच्छा, चलिए, क्या कहते हैं, नहीं तो जीजा जी परेशान हो रहे होंगे। अरे, पकड़ा जमुनिया, चला तोका एक गड़बैठी जामुन खियाई लाई नाही। कान कौन सार फोन कर दिस। सढ़ुआइन? हाँ? न होए, अब जाए, यहीं से चली जा घरे, हमहू चला जाई। नाही, चला, छोड़िया, नहीं रस्ता में कुत्ता उत्ता काट लीस तो। अरे भाई, तोरे जीजा देख जइहें, बमक जइहें हमका तो। हमरे जीजा कितना डेरात है तू? डेराई इतना, ऐसन बात ये, चला घरे तक छोड़ा बस तोहका हम। चला। एक सढ़ुआइन जब से आऊ दिना बड़ा होए लाग। अच्छा। हाँ, अच्छा लागत बहुत गौनम। अच्छा। कहाँ है सौम्या और सलोनी? ई कतौ हइये, का भा? कहाँ ही कतौ? ओनही काकी खिया गए बाटी। काकी खिया नहीं बाटी। जय राम भाई करा। जय राम। का हो? हाँ। तू कहाँ इनका लिया के गए रहा है? हमरे घर गए रही हैं। हाँ। कहीं जीजा चला तनी टिकिया चाउमीन बर्गर खिया दे, उहे लिया के गए रहे गड़वारा। का हो, एह दुपहरिया मा तू इनका गड़वारा लिया के गए रहा, धूप ना लागत रही? नाहीं यार, भैगरा का सढ़ुआइन सथवा रहती ना, धुपिया तनको लागत ही ना रहा। अरे तोहरे ना लागत रहन, इनके तो लागत रहन होए। नाहीं, ओढ़नी ओढ़े रही न हो। ओढ़नी ओढ़े रही? हाँ। और कहाँ गई वो एक अउ जनी? हम का जी, उनका का, हम जेबिया में धरे ही का? कहाँ गए हैं, ई बतावा अब तू। ओनही काकी खिया रही ना, हम फिर ना जाने कहाँ गई, कहाँ ना है। जीव भी आए देहे बाटी, बस इहे जान ला जब से आए बाटी। अबे कई दिन रहबू सढ़ुआइन तू? हाँ? अबे रहिए 2-3 दिन। चला ठीक है, हमके कलो मतलब जैसे घूमे चलिन का तो और घुमाई देब। नाही, अब ना जाइए घूमे। हाँ। और जात ही तो कौन सी बतावे लाग बाटे आ? ज्यादा बोलू ना, टिबिल टिबिल बताए देत ही। हमार कौनो वैल्यूए नहीं बा। तू तो अपने कतो लिया ही ना जाबे और लिया गए तो चिल्लात बाटे। और का, घुमा दिन जाना, वो गलत कई दिन बतावत है। नहीं, तू सही करे बाटे। सही ना करे ही। दिमाग ना खराब करा, बताए देत ही। चली देखित बताई उनका कहाँ बाटी। एमा जामुन खूब पाका है ना? हाँ। एकर नाम है का पेड़ के जानती है? क्या? गड़बैठी जामुन। अच्छा। हाँ, ये जामुन का वाली इतनी बड़ी बड़ी होत, महुआ कोइया जैसे, तो बारिश ना वजह से चुक गए थोड़ थोड़। अच्छा, अच्छा। हाँ, मीठ बहुत हो, तोड़ी? तोड़िए। एक बार जीजा कहा हमका। जीजा जी तोड़िए। एक बार हमका कह दे, हे। कह दिया? हे तोड़िए। हाँ, ठीक है, तोड़ा तो ही। तीन साइड हो गया ना, लाग ये डंडा, कपड़ा ही फाट गया। कहा तय सब? जामुन तोड़त तो है, लेकिन एक पेड़ में खासियत है। क्या? अगर जे पाती गिरे, जान ला, हमरे तोहार शादी होए के बाद तय गदेला हुई है। हट। अच्छा ठीक है, जाओ कहती, कान क्या हुट हुट करती है, जाओ कहती, तोड़त है बिनु। ए, ये तो सारी हिम्मत थी के। ले, देखा। खाई बहुत मीठा, देखा, खा। ले, यो लेहरा खा ना, खा तू ना है। खाओ, तोड़त रही। हाँ, हाँ। वो कहाँ के जमुनिया तोड़ता? खाए भी ना होगी तुमने। अब जाके अपने काम तोड़ा ना। अरे यार, हमरे के कच्ची है बे। कच्ची है तो हमरे काम तोड़बे? तोरे के पाक है ना, हमने तोड़ लेते ही। अरे पाक है, जा अपने काम, जब तो पाके तो खाया ना। अरे यार, खाए वाली चीज तो खाई ना, तो का करी? ना जिन खा, सब कच्ची पक्की सब झाड़ लेता है। यार भाई, तेरे देखा सढ़ुआ नहीं है, सोचा विचारा करा यार। हाँ तो का करी, सढ़ुआ नहीं है तो। अरे यार, तुम बियाह में चला जाए, मार के 100-150 दान दे दिया तुम। ना, हमका सढ़ुआ से ना जरूरत है। तोरे काका खिस्सा में तोड़ा दे, तो से ना तोड़ते जा। ना तोड़ दे, ना खिस्सा में तोड़ दे। तू अपने काका खिस्सा में ना रोक सकते हैं। अबे पाक ना, जब पूरा पाक गए तो तोड़ा तो खाया। हाँ, हम वही में अद्धा मारते जो में पाक गया, समझे? कच्चू ही गिरत गया है यार। कच्चू ही गया, गादी बताओ, तार ढोंड़ी मजबूत गया है। जाते घरे बताओ, तू न मन बत। जा बता दे, जा लिया हो, जा लिया हो, जा। आ सोने जौन बिना होकर खा ली, ऊ जौन गिरा होकर खा ली, बिल्कुल बिन के। 10 दिन बिना का घूमे इहे सब जनी मारे यहाँ दिमाग खराब करे यहाँ। कहो ए, का बा? ई बताओ, हमरे बड़कई सढ़ुआइनी के देख्या का? देखे तो भाई, लेकिन बियाह न करब। तो का हम मुंडही मूड़ ले बियाह करे के नहीं कहत ही? तो? कहाँ बाटी ई बतावा? अच्छा, ये हमरे जमुनिया वही जामुन खात ह, अखिलेश लिया के। का हो, इस तरह गाँव के लौंडे होइ गया, हाँ? एक जने जामुन खवावे, एक जने जौन आटे लिया जाए ठंडा पियावे। ए, हमका का गरमाता है? मूड तो हमरो खराब होता है। कथक तोहार मूड खराब होता है? अरे, हमरे मेहरारू बहनी के बताओ लिया यहाँ जामुन खवावता है। मतलब? अरे, अपने सढ़ुआइनी से बियाह करावता है ना हमारे। तोहार दिमाग खराब है का? दिमाग हमार ना खराब है। सब जने बियाहन बिना तुक तुकान बाटे। रुकत बताई थे भाई उनका हम। भाई। क्या जीजा? हमने दो डंडा मारा साला, अनुम चला गया साला। हाँ। एक काम करिए आप। क्या, बताइए? हमरे ऊपर हाथ रख दे, तू निशाना लाग जाए, हमारी जितनी गुल्लू गुल्लू जामुन है, सब सारे नीचे फाट पड़े हैं। अच्छा, ठीक है। हैं? ठीक है। हाँ, निशाना रखा, ऊ हाथ रखा, बताई हम सारे के, यार निशाना लाग गया, रखे या ना? लेत ही। ठीक, लाग निशाना, अब लाग निशाना। का करता है तू हियाँ? जामुन खियावत ही। जामुन खवाता, कैसे पूछ के लिया कि आए हैं इनका? घर आ रहे, कहीं जीजा चला घूमिए, बगियो गए, हम कहे चला, फिर भी बहाने लिया जामुन खियावत ही। मतलब हमका पता ही नहीं है, तू सब जने लेहे उड़त है, एक जने लिया गए ठंडा पियावे, और तू हियाँ जामुन खियावे लिया आया है। अरे हम तो तबो शरीफ है, तो बेकार है एकदम। के बेकार है बे? मारा फाट गया बे, तोसी नीक है, हमका मया थी। इनके साथे घूमा देला ना बा। आ तोका कम से कम घरे रहे के चाही, हियाँ घूमत यह, एह बगिया, ओह बगिया। अरे भैया, तू ना घुमावत है, तो हम घुमा दे, सढ़ुआइन नहीं है, बाकी कल का हम तू जान ला साढ़ू हो जाए होए। केथक साढ़ू है, केथक साढ़ू? मारे दुई चबरा वही ससुर के नाती ना। पूरा रिश्ता जोड़ के बैठा हो। साढ़ू न मनबे हमका? तोहका साढ़ू बनाई लाई बाटे, पहिले सकल देखा शीशा म जाई के। अरे सकल तो वैसे तोहरो ना नीक है, लेकिन तू नीक सुख पाई गया, सेट कइ लिया, अब हमहू अपन सेट कइ लेते, का दिक्कत क्या है मैं तोका? हाँ, तो हम काम काज करी, तोरी खान घूमित नहीं आवारा। घंटा करत है काम काज, देखित है। यार, ज्यादा ही बोलता है कुछ भाई, लाग अब मारे भाई, ये मनई है। मरते ना गिराए के, हमहू मारब साथे। पियाजी के बेरन डाला तो लमसम 10 बिस्सा, 2 रुपया 4 रुपया किलो बिचात, बतावा ता काम काज कही। हाँ, तो मेहनत के उगाई थे ओका। अरे मेहनत ना, हमका देखा, बाबूजी पेंशन पावत हैं। ढेर टर्रा जी भाई, हाँ कह दे तो इनका मारी दो तीन हाथ, मनई हो जाएंगे। रुका रहा, कहते बोलती ना निकलती, हमें कहती है, या बोला। पहले एक कहती आए खड़ा हुआ, अब भाई बोलती नहीं करे, बता देते। अब तू कैसे हमारी साइड से बोलता है? अरे बियाहवा मा होए ना। अरे तो यार, बियाहवा तुसे यार का बताई, बूढ़ा हमरे भेजे यहाँ, तू ढिकाव सढ़ुआइन, नाक कट गए हमार तोहरे से चलतन जान ले। अरे कम से कम तोहरे बूढ़ा बुढ़उआ सोचिए का आवत एकदम हैंडसम दामाद पाई जात है, एकदम काम काज। और का? अरे तो लगता ही है तू दोनों जने। आराम से गाँव के साढ़ू हो जाए हो, एकदम तहलका मचाई दे हो सबके हो। काहे दिन साढ़ू का रिश्ता ना बनाया, बता देते हैं। सढ़ुआइन तू का कहती है? पहले वो मोर दूध। रुक जा भाई, दूध का दूध, पानी का पानी अलग हो जाए। अरे तो भाई हम दूध के दूध, पानी के पानी अलग करबो करब, ये पड़ाका ही पड़ाका मारब। दो प्यार के बीच में बोले वाला तिसरका तू के है? कहाँ प्यार है? कहाँ प्यार है? अरे तो सढ़ुआइन देख लिया। जीजा जी चलिए। चलिए, मतलब मार खा रहा है आपका होने वाला, तो जीजा जी चलिए। का होने वाला? अब इनका हम गांज देब यार, मूड ना खराब करे कहते ज्यादा। एक हमारा गिराक था, तो इनका हम घरे छोड़ के आवत ही, तो बताइए, आओ चला। नहीं, नहीं, तू बहुत ठीक नाई बाटे, हम लियाई चला जा भैया। हाँ, हाँ, बताओ। का बे, ज्यादा दे। ए, ना मारे। ए, देखो, अपने छोड़, चुप, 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 चुप। करा दे, करा दे, चुप। बेइज्जती ना कराओ। बहुत रद्दी इंसान है सो। बेइज्जती ना है। एस ना माना बियाह हम। आओ। हाथ रखा। हाथ थोड़ी रखब। हाथ ना रखब, अपने मैं कसम खा। हट, पागल है का तै? हाँ, तो हाथ रखा फिर। चला, हथवा मिला लेत ही। डन है, साढ़ू, साढ़ू। हाँ, डन है यार भैया, छुटकारा पाई। हम? अरे यार, तू कौने यार खेते के मूली है? मतलब, हम चल लाइट करोगे? पहले करे लायक तो होए। हाँ, और का? अबे, 17 कहाँ है? चलाओ, चला। ए भैया, सुना। का भा? इनके वजन कितना है? तो का वजन से का मतलब है? बियाह मनबे तो ठीक है। नाही तो का करबे? नाही तो अगर 40 तक इनके वजन रहे तो जान ला ठीक है, उठाए ले चला जाए, अगर ज्यादा रहे तो ना ले जाए। अबे लागत है पाए या प्रसाद अबे कम है का? नहीं बतावत है बतिया, हमरो गौर के ध्यान करे। चला। और? ठीक है। सेट, तावली सेट होइए? अबे ना यार, कहाँ मानत है? हम तो शायद दोपहरिया जामुन खिवाए, गण बैठी के जामुन खिवाए, लागत आप लाइन नहीं आ जाइए। वो तो हमौली जाए रहे ना गड़वारा। घर पहुँचे, मैं फिर पहुँचे थे। या, आइ गई बाटी। ये होइ गई, हाँ, मुर्गी, हुआँ गए रही बगिया में दाना चुने। मतलब? मतलब का, अखिलेशवा लिया के रहन जामुन खवावे इनका। अब सब जमुनी सीजन पर दू चार ठे खा लेन, का हुआँ कुछ बिगड़ गए का? बिगड़ी ना आई गे, गौना में हमार नाक कट गए, जान ले बस। देखी, अमूल करा, कहाँ कटी बा, का तो खून उन देखात ना बा। हाँ, एकदम पगली न लागत है तुहूँ। का भा? नाक कटे के मतलब यह बेइज्जती होई गे कुल। इनका सब जनी कायदा ठीक से राख होत रहा है, ना तो हम पहुँचाए देई बस। तू का करे अब आया है? कुल्हरा लेब। कुल्हरा ना मिले अब, ठीक है, कुल्हरा जाए के आप बनवाए ले। गैस खत्म हो गया भैया, लकड़ी चीरे का जरूरी है, जानता है। चाहे जरूरी हो, चाहे जौन ना दे। अब तू का करे अब आया हो, हैं? सढ़ुआइन सुने 2 दिन में चली गई है ना? हाँ। वह नंबरवा चाहत रहा, मिल जात। तो का नंबर चाही ससुर के नाती? नंबर, नंबर चाही? आवा, आवा देवाई नंबर। आ तू अबे खड़ा होके लखता है। ये इस तरह सढ़ुआइन हमका ना चाही भैया। या तो अपने अम्मा कह दा इनका दू जने के बियाह मान ले, या तो इनका पहुँचाए दा घरे। हम दिन रात यहीं ड्यूटी खटत रहबे, हमार ड्यूटी के नुकसान होता है। तू काहे लखते बाटे फिर? तो का करी, अब गाँव के हैं, दो चार ठे जीजा हैं, वो हँसी बोल लेत बाटे, का कुछ बिगड़ जात बा? कल के तोहरे माई ऐसे चौंचियाए लगी हैं, कल के झेले। अच्छा, चिल्ला ना, पहुँचा देब, ठीक बा? हाँ, पहुँचाई दे, हमका नहीं जरूरत है।